गुड मॉर्निंग भैया बाबू लोग, कैसे आप सब लोग? ठीक हो? हम तो ठीक हन भैया। बहिनी उठेन है सबेरे सबेरे, जाई धंधा वंधा कर लई, दीपावली के टेम चल रहा, बहुत धंधा है। आज जाई बहिनी मार्केट करी आई जाए, बहुत सामान लावक, सट्टा लावक, चिउरा चिरैया लावक, दियाली लावक। आप लोग तो बहिनी होरी खरीदिन लिहे होइए सब कुछ, हमहिन पाछे रह गएन। अरे सासू अम्मा, तुम हियाँ मिली गई, हम तोहरे लगे आइत रहेन। का हमरे लगे मोटकनौ, का धरा हमरे लगे? अरे सासू अम्मा, अरे काल दियाली है सासू अम्मा, अरे कहित रहेन ती पैसा वैसा दे देतू, हाट बाजार हो आइत, अपन चूरा गट्टा लइया, दियाली वाली ले आइत, थोड़ी अपन लड़ी वड़ी घर सजावे का ले आइत, फूल माला ले आइत, अपन जौन सजाई सुजी दिन जाते, घर तो पोताई होई नहीं गई। का करी, हमारे लगे पैसा रुपया नहीं ना, जाओ कुम्हरवा खिया चली जाओ, कच्ची दियाली ले आओ जाओ, कौनो चीज जादू फालतू में यहाँ खर्चा खराबा करे के जरूरत ही नहीं। ई देख लिया बुढ़ंचा को, दियालिन में कंजूसी। अरे बुढ़ंचा, कम से कम त्योहार में तो कंजूसी ना करो। अरे इतना बड़ा अपने देश विदेश में त्योहार ये मनावा जात है दियाली, कम से कम दिया दीपक मंगाई लियो, घर सजावा के लड़ी मंगाई लियो, हैं? यहू कंजूसी करतू। चुपा रहा, जन पैसा दिया है, पैसा दिया है, नहीं तो थोड़ी बहुत मिलाए के हम लोग ले आउबे, का करे? खुसुर फुसुर तीनी जनी ना करो, जौ बात बतकही हुआ ऐसी करा हमसे। आ जौने घुघुटा है तुम, तुम्हें ज्यादा बतकही होती है। त्योहार में तो चाहे जितना रुपया खर्चा कर दियो, सब कमाए आए। अच्छा ठीक है, जौन दिया खो दे दियो बुढ़ंचा रुपया पैसा, लड़िकवन खातिन अपने नाती पोतन खातिन पटक्का वटक्का तो दे दियो लइके। कलवा काल रोआवत रहा हमार कि दादी मारी ने पटक्का खातिन पैसा नहीं दिहिन। हाँ सही बात अम्मा, काल कलवा बहुत रोआवत रहा, तुम वही का डांट धमक दिया, मार रोआवत रहा, पैसा ऐसे दे दिया। हम पंचा चली जाए बाजारे, वैसे दियाली वाली ले जाए, लड़िकवन खातिन पटक्का फटुक्की ले आई जाए। दे दिया जौन दिया खोए बूढ़ा, तब फिर हम पंचे जाई अपन हाट बाजारे हो आई जाए। देखो सबके खिया दिया या बत्ती आई गई, जलयू लागी, लड़ी वड़ी लाग गई सबके मोहल्ला में, खाली हमहिन पंचन के सजावा नहीं गा घर द्वार अब। अरे सजावा कहाँ से जाए मंझिलई जिज्जी, ये बुढ़ंचो पैसा दिया है तो लावा जाई ना सामान। टेटियाए रहती हमारे पंचन के मनसा मन के कमाई, तो हम पंचन के पास रुपया नहीं तो कहाँ से ले आई? आ सबके मनसा अपनी अपनी मेहरियन का दिया, तो मेहरिया दौ दौ ले आवती हाट बाजार से। ठीक है, दई तबे 200 रुपया ले लिया, अपन जौन लावे के ले आओ जाए। 200 रुपया में का होई बुढ़ंचो? 200 रुपया में तो हुआँ चाटे फुल्ला खाए के हम पंचे चली आउबे। चलो रहा दियो, रहा दियो, ना दियो। 200 रुपया लिए खा ले लिया, अपन दियाली वाली ले आ जाए, फालतू खर्चा खराबा करे के कौनो जरूरत नहीं ना। अटाका पटाकन में यहाँ हाथ वाथ से जर जाए, कहूँ आँखी वाँखी जर जाए तो फालतू में लड़िकाऊ चोट चपेट खाए के बैठा, तो पटाखा वटाखा दगावे के जरूरत नहीं, लड़िकवन से मिनहा कर दियो। हाँ बुढ़ंचा, साल भर एक त्योहार आवत अतना बड़ा, लड़िका हमार पटाखा ना दगई है। बुढ़ंचा, ना दिया पैसा तुमका नहीं दिया, तो कलुआ के बप्पा का आफती करे बा, वही से मंगबे। दे दिया जौन दिया खोए नहीं फिर, अब तुम्हारे लड़िकन का परेशान हम पंचे करबे फिर, अपन जौन है फिर लउबे जा अपन चीज बत्ता। का करी बहिनी, त्योहार है तो पैसा दिए इनका पारी। चलो अच्छा हम जाइत है, बटुआ अंदर रखा मा परस, ले आओ जा 200 रुपया वहीं से दे दे। देखे बड़कई जिज्जी, ई बुढ़ंची 200 रुपया में त्योहार करवाई सबका। चला कौनो बात नहीं, रहे दिया, जौन अपन दिया दिया, नहीं तो फिर जौन अपन अपन चे रखा गवा है, लगवही निरोही वाले वही अपन उठा के ले आवा जाए। का भाव लगायो भैया दियाली? 50 रुपया दर्जन। देखा बहिनी, बाबा मोल, अब दियाली है बहिनी, मजबूरी सबके, बाबा मोल बताओ, 50 रुपया दर्जन दिया। अरे बड़कई जिज्जी, सस्टेंडर वाली दुकान आए, सस्टेंडर वाली दुकान में यहाँ बहुत महंगी सामान है। हाँ, ई तो बात तू सही कहो रे। अरे भैया, सही सही दाम लगाई लियो, 20 रुपया दर्जन दियाली मिलती, तुम तो और बाबा मोल महंगा बेचत हो। एक दाम हमारी दुकान का, एक दाम, इससे कम ना होई ना इससे ज्यादा। ए बड़कई जिज्जी, हम तो कही चलो, ई बहुत स्टैंडर्ड वाली दुकान है, यहाँ इमा महंगा बिकी है। हाँ, दूसरी दुकान में लई चले, जौन जमीनी में यहाँ नीचे धर के बढ़िया ब्याचा करे ढेरिया है, उमा सस्ती मिल जाती, छांट बिन के लई लियो, ई तो छांटाई न दिया है। दिया तो बहुत नीकी नीकी है। चलो चली, अब ई एक जौन है कि पैसा महंगा सस्ता जब एक ही दाम लगाए हैं तो हियाँ कहाँ हम पंचन का पटिया, इतना बीरी थोड़े हम पंचन का है। चलो दूसरी दुकान चली। अरे दादा, ओ दादा, सुनतीन नहीं लागत जैसे बहिरी है का? ए दादा, दादा। हाँ बच्ची, गोहरायव का? अरे हाँ दादा, गोहरायन है, दो तीन बोल गोहरायन ता तुम सुनियो है। का करी बच्ची, थोड़ा आवाज ऊंचा सुनाई पड़त है। हाँ बताओ बच्ची, का लिया हो? अरे दादा, ये कही तरह दिया का भाव बेची रहे हो? 20 रुपया दर्जन है बच्चा, लई जाओ जौन लई जाए के होई। देखे बड़कई जिज्जी, हम का कही तरह है ना, बड़ा स्टैंडर्ड वाली दुकान आए रही, ऐसी देखा बढ़िया 20 रुपया दर्जन, और ऐसी देखा 50 रुपया दर्जन। हाँ, ई तो बात है, गरीबे के दुकान पे यहाँ लिया तो सस्ता माल मिल जाता, गरीबे मनई का भला होई जात। बहिनी, यह दिवाली ऐसा काम करे कि आप लोग की गरीबन के दुकान पे यहाँ जरूर खरीदे, दिया, पटाखा, फुलझड़ी, जौन खरीदे क होए दियालिन में, मिठाई सिठाई उन्हन के दुकान पर खरीदे। स्टैंडर्ड वाली दुकान पर खरीदो, बड़े बड़े मनइन के दुकान पर सबका खरीदत। अब बेचारे गरीब मनई बैठी रहत, उनके दुकानदारी होई नहीं पावत है। अब कम से कम आप लोग गरीबन मनइन के जौन है कि खरीदिहा तो उन्हन के त्योहार अच्छे से मनावा जाई, हमरे भरोसे वहू सब रहत बेचारे सबके भरोसे, हैं? चार पैसा वहू कमा लेत है त्योहारी मइहाँ अपन जौन है। तो गरीबे के दुकान पइहाँ ये दिवाली में जरूर आप लोग सब लोग खरीदे मिलके अपन दिया है और जौन जौन मिठाई सिठाई है अपन खरीदे कोशिश ज्यादा से ज्यादा गरीबे के दुकान पर करो, ताकि गरीबे का यहाँ थोड़ा भला हुए। अरे बच्चा, काल तो बच्चा दिन भर लगाए दुकान बैठी रहेन, यक्कौ कस्टमर हमारी दुकान पर नहीं आए। वही बड़ी वाली दुकान पर जाए सब दिया खरीदे, हमारी पंचन की दुकानन पर कहाँ को पूछत है। बहुत ज्यादा दो चार ही अपन ग्राहक आ गए तो संझा के रोटी चल जात है। देखे बहिनी, दादा का कही रहे, देखे काल लगाए दुकान कहारे बैठी रहन, कौनो ग्राहक ही नहीं आए। आज हम पंचे आए न, दो चार ग्राहक आए, आज इनके रोटी दाल यही से चलत रोजी रोटी। तो बहिनी भैया और आप लोगन से हाथ जोड़ के निवेदन है कि गरीब मनई के दुकान पर यहाँ दुकानदारी जरूर जरूर सौदा लिहो। तो बच्चा बताओ, कई दर्जन दई दई? दई दिया दादा, जौन है कि चार पाँच, पाँच दर्जन दई दिया दिया। हे बड़कई जिज्जी, खरीद लिया भाई, मिठाई खरीदे का है, और पटक्खा लड़िकन खातिन खरीदे का है। हाँ, ये छोटकी सब ध्यान है काहे लिए। अरे ओ भैया मिठाई वाले, ए मिठाई वाले भैया। अरे ए बड़कई जिज्जी, इमा काऊ सुनता ही नहीं ना। अरे सुनिए सुनिए, आवाज लगाओ। ए भैया मिठाई वाले भैया। हे, उई निकरिया बड़कई जिज्जी, उई निकरिया भैया। अरे भैया, इसी यार दुकान के आड़े आड़े काहे निहारत हो? बताओ, आप लोग को लेना क्या है, पहले ये बताओ। अरे भैया, मिठाई की दुकान पर आयन है, तो मिठाई तो लिए के कि नून मिर्चा थोड़े लिए का है? हाँ? बड़ी अजीब औरतें हैं, जो पूछता हूँ वो नहीं बताती हैं। भैया, का भाव दिहा मिठाई, बताओ जल्दी। 2000 रुपया किलो मिठाई है सब शुरुआत। बताओ कौन तौल दई? अरे बाप रे बाप, 2000 रुपया किलो बड़कई जिज्जी। अरे इतना बुढ़ीवा तो 200 रुपया दीसी, इ तो दुई जीरो और बढ़ाए दिहिन वही मा। आ बुढ़ीवा कहे 200 रुपया में पूरा त्योहार के सामान ले आओ, बता ले भला। यहाँ 2000 रुपया किलो मिठाई नहीं। जल्दी से बताओ, मैं तौल देता हूँ, मुझे इतना टाइम नहीं है, मैं अंदर और मिठाई बना रहा हूँ। अरे बच्ची चुप्पे भागी चला, तनी महंग मिठाई को लई पाई। दुकनिया से दूसरी वाली कौनो जलेबी सलेबी लई लीन जाई। हाँ, नहीं त अत्ती महंगी मिठाई ले आवे त हम पंचे का त्योहारी का उ सामान का पैसा वही नहीं, नहीं है। 500 रुपया तो लइके आन पूरी बजरिया करे, 2000 के मिठाई को लई पाई। ए बड़कई जिज्जी, रसगुल्ला बड़ा मन खाए कर रहा, करिया करिया वाले। अरे चल छोटकी, दुठैया रसगुल्ला दई तो न दिया है कि दुठैया लई लई पैसावन का खरीद के वैसी खाई पी लीन जाए। अच्छा भैया, ई बताओ, 1 किलो तो न ले आवे, तीन रसगुल्ला के का दाम लगाई हो बताओ? दई दियो अपन, खाई लई अपन, हम पंचे चखिन लई, इतनी महंगी मिठाई तुम्हारे दुकान का, तो पहले चखी लई एक एक रसगुल्ला, और जौन है नीक होई मिठाई, तो अपन जौन है लई लिया 1 किलो। बड़ी चालू तुम लोग हो, मतलब चखने के लिए तुमको तीन रसगुल्ला दें, फिर उसके बाद तुम मेरे दुकान की मिठाई खरीदोगी। तीन रसगुल्ला हम नहीं दे सकते, हमारी दुकान पे 1 किलो से नीचे मिठाई मिलती ही नहीं है। चलो जाओ यहाँ से, मेरा टाइम बर्बाद मत करो, मैं काम कर रहा हूँ, अंदर खोया बना रहा हूँ। चलो बच्ची, अभी अउ सामान खरीदे का है, फालतू में यहाँ टाइम ना बर्बाद करो। देखो भाग गवा, कल से जलेबी लेबी मिला जाए, लेके खाई लीन जाई। बड़ी सस्टेंडर वाली दुकान है यहीं, यही में हमका पंचन का नसीब नहीं न खाए का। चलो। हे, ई देखा पटाखा बढ़िया बढ़िया, ई मा से ले लीन जाए। भैया, का भाव दिहा पटाखा? या उ भैया नहीं बोलती, जैसे बहिर ही है सब। का जानी का वहीं धरे उठावे में जुटे। चला जीजी, चला उरे दुकान से ले लीन जाए। ए पटक्का वाले भैया। हाँ? छोटकी कहाँ गए? वह छोटकी नहीं देखात है। अरे बड़कई जिज्जी, वह देखा गोलगप्पा की दुकान पर खड़ी है। चलो बड़कई जिज्जी, वह मानी ना बिना गोलगप्पा खाए, चलो। अरे भैया गोलगप्पा वाले, ए गोलगप्पा वाले भैया, का भाव दिहा गोलगप्पा? बड़कई जिज्जी के पहिले बुलाई। ए बड़कई जिज्जी, अउती तो है जाना। आई गए। गए बड़काई जिज्जी, ए हमार बड़काई जिज्जी, हुआँ मिठाई खाए का रसगुल्ला नहीं मिला, बड़ा महंगा रहा बड़काई जिज्जी, मगर हियाँ 10-10 रुपया गोलगप्पा जरूर खवाई दियो। हाँ चलो पूछो, अच्छा एक एक दोना खाइन लीन जाए, हमरा थोड़ा चरफर खाए का मन, बाजार घूमत घूमत गयन थक। अरे गोलगप्पा वाले भैया, एक एक पत्ता तई जौन है कि गोलगप्पा दइ दिया हमका पंचन का सबन का। कहि दीना बा दिया है बनाए के बड़काई जिज्जी। हाँ, नहीं तो पूरी बाजार घूमत घूमत यहाँ महंग हुआँ महंग या मिठाई महंग करत करत हम पंचे वही में चटपटाए चटपटाए रहि जाई, तब गोलगप्पा खाइन के चला जाई। अब पटक्का लिए के रहि गए का बड़काई जिज्जी? अरे जौनी दुकान पर गए वो भैया बोलते ही नहीं रहे, तो हम पंचे लौटि आन, चलो आगे दुकान पर लइ लीन जाई। अरे भैया तई जल्दी लगाई दियो। लिया बड़काई जिज्जी, गोलगप्पा वाले भैया गोलगप्पा दइ दीन, गिन लीन जाए। एक, दुई, तीन, चार, पाँच, पाँचे तो है ना, दुई, दुई, छह, छह है, छह गोलगप्पा दीन 10 रुपया में। हाँ, छह ठई तो है, चलो खावा जाए। मजा आइ गए बड़काई जिज्जी, एकदम बढ़िया पेट है, चरफर चरफर गोलगप्पा रहे, मस्त चटाकेदार पानी। बहिनी और ये हम पंचे आ जान है शॉपिंग करे दिवालिन के। आप लोगन के एडवांस हैप्पी दीपावली। हमरी तरफ से है बहिनी हैप्पी दीपावली। हमहू का बहिनी वह समझ ली है जौन दुई जनी कहिन हमरी। तब बहिनी ओरी पूरी मार्केट होई गए है, गोलगप्पा खाई ली, अबे पटक्का लिए के रहि गए। आप लोग कमेंट बॉक्स में लिख के बतायो का का शॉपिंग होई गए आप लोगन के। हियाँ से लीन जाए इजाजत बहिनी, अब घरे जाए टेम होई गई, बुढ़िया हमार बरबराबो करी नहीं तो। तब तक के लिए बहिनी राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।